अरे बाबा, ई रिया तो कुकुरो बैठा बाटे। दर, दर, दर। हे बड़की दीदी, हे, कहाँ हो? मने कहाँ चल गए बाटू, जब नहीं बोलत हयू? ए बड़की दीदी, तोहार रोटिया कुल लइके तोहरा दुआरा बैठ के कुकरा खात बाटे हो। जरा के जा बहिनी लोग, हमार बड़की दीदी इतना लापरवाह मेहरारू है कि का बताई उन्हें। बड़की दीदी, ए बड़की दीदी, का कही बहिनी लोग, हमरे बड़की दीदी खानी ना मेहरारू कहूँ नाई मिली है, चाहे सतुआ पिसान लइके ढूढ़ा करा, तनका खानी नाई मिल सकती ने। जवन मेर हमार बड़की दीदी है कि सुन के बहटी आवली ने। जाए दे बहिनी लोग, हमार का जात बा, हम तो बहुत जरूरतिये से आए रहन। अब जात है हम अपन जरूरत पूरा कइ लियब। देखत हो बहिनी लोग, बड़की दीदी का को काम करे के हिम्मत रहाला। देखत हो पूरा दुआरे भर में चिचिया लदर बा, कहूँ यहाँ चार दाना, कहूँ वहाँ चार दाना। रामो राम, बहुत गंदगी मचा बाटे। मने भुजिया कइ के भदेली वदेला यहाँ करई हो, वहाँ काइन का कूड़ा करकट मचाए, मटर वटर छिड़के, काइन कहाँ घूमे गए हैं। जो हमार बहिनी लोगन नात बात आए जाए, ना तब उनके नैहरवा का आ जाए तो काव कहिहैं, कहिहैं कि कवन मेर घर दुआर बनाए धरे बया, एकदम कूड़ा कबाड़े। जाए दे बहिनी लोग, हमार का, वही कहिहैं ना। हमार घर दुआर बहिनी लोग के देखबू, मटिए के बा, छपरवे के बा, लेकिन ओका पोत लीप के चिक्कन करे रहिला। अक्को माछी नाई भिनके पौतिन, हमरे दुआर नाई बैठे पौतिन। जवन कि अबहिन हमरे झीन झीन गदहड़वे है ना, हमरे दुआर देख रहे एकदम माछी सरकत है, माछी। अब जात है बहिनी लोग, एक बार और बोलाइब, अगर बोले के होई बोलिए ना, तो हम तो जात है। जीजी, ए जीजी, तनी सुन ले तू, ए हमारे जीजी, ए जीजी, कहाँ हराव गई हो? सुना। अरे का रे, दखनाही मार आवाज दियत बाटू, हैं? एकदम चिल्ल गोहार मचाए हयू। तनी वही ललकी के लगा बैठ गए रहन, उनके बुढ़िया बतुआए लागी हैं। तब तो हमार बड़की जीजी तोहरे घरे दुआरे जे आई, चिल्ला चिल्ला मर जाई, लौट जाई, चाहे जवन तोहरे घर में से सामान चुरा के लेके चला जाई। अब बतइबे रे दखनहिया, का करे गोहरात रहे, बोलात रहे, चिल्ला चिल्ला, यहाँ बता। ये हमार बड़की जीजी, एक ठे तोहरे खातिर बहुत बड़ा खुशखबरी लेके आइल बाटी। कवन खुशखबरी रे दखनहिया? तोर कलुआ नौकरी वोकरी पाए गया कि बियाह लाग गया ओकर, हैं? जा ये हमार बड़की जीजी, जानते हो कि ललका के बगिया हमरे घर से केतना नचियर बाटे। जब हवैया झुरकेला ना मोर बड़की जीजी, तब उनके बगिया में से ले गम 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 महका था, गमका था। कवन चीज महका था रे? कवन फूल लगा देवा ललकी जवन तोरे घर वाला महका था, आय? अरे जा हमार बड़की जीजी, तू ही एकदम लड़कने बाटू, का हम तुहे बताई। अरे हमारे जीजी, ललका जीजी कटहरा उ पाक के राम जरे उ मेर महकत बा, गमकत बा कि जाने भगवान हमरा बर्दाश्त नहीं होत ओकर महकिया। अरे ये दखनहिया, हमें कटहरवा कौआ इतना नीक लागत है ना कि पाए जाए तो 10 कटहरे कौआ हम अकेला खाए जाई। ये हमारे जीजी, तब कौने बात के देर करत हो? हाँ, चला, चला बगिया में चार पांच कटहर तूर लेवा जाए जमकाए। ये हमारे जीजी, एकदम बगिया पूरा कटहर से राम जाने एकदम लदाबद्ध भय बाटे, का तू हम बतइबे करी। अरे हमार बड़की जीजी, पतिया पतिया, डंठलवा डंठलवा, हाँ, और सोरिया सोरिया, राम जाने पूरा बह कटहर फरा बा, बह कटहर फरा बाटे, एकदम राम जाने झूरा लसा बाटे। तब ललकी और ललकी के बुढ़िया भतरा काटिन काहे हमसे झूठ बोली? कहत रहे कि अब की अक्को बतियवे ना लगा, अब की कुल नजर लाग के बतियवे झर गए। करे दखनहिया, जब बतियवे झर गए तब कैसे इतना फरा भरे लदाबद्ध? चल दखनहिया चल, आज 20-25 कटहर पक्का पक्का देख के तूरब, और कम से कम 7-8 दी तो कच्चा तूरब। सिरकम डाला जाए कटहरवा, सब्जी बना के खावा जाए, अचारऊ डाला जाए। राम जाने कहत है दखनहिया, हम्मे कटहर के सब्जी बहुत नीक लागत है, यस खाब गऊ जाना, यस खाब ना कि पेट फाटे नहीं डराब। हाँ हमारे जिज्जी, चला चला जल्दी से तूर के लइके चला आवा जाए, और का जानू नहीं पइहैं कि कहाँ के तूर के लइके गए। भक दखनहिया, अगर जाना भी जाए ना तो वहीं वहीं लथियर लथियर पटक पटक मार भतरा काट लोगिन के। हमरे जवन जवन सामान रहत, चाहे नोहरे सामान रहत ना, कुल उठा के ले ले जात, आ बनावा खात है। चल रे दखनहिया, चल, देर ना कर, देर ना कर, चल तूर ले फटाक से। हाँ हाँ, चला मोर बड़की जिज्जी, चला। अरे मोर बड़की जिज्जी, देखत हउ केतना पाक बा कटहरवा। का बताई रे दखनहिया, एतना कुल्ले फरा बा, जाने भगवान की निगहिया नहीं हटत बाटे। तब्बो ललकी भतरा काटी हमसे झूठ बोलिस कि एको कटहरवा नहीं फरा है। का बताई रे दखनहिया, कटहरवा कौआ देखते जाने भगवान हमरे मुँह में पानी आए लाग पानी। एतना नीक लागल कि तोका हम कैसे बताई रे, केतना नीक लागत है जाने भगवान। चला हमार बड़की जिज्जी, अब जेतना फरी ना कुल खावा जाए, बेचे के नाम अक्को नाई लेवा जाई। हाय रे कटहर कौआ, हाँ रे के दखनहिया कटहरवा कौआ देख के मुस्की मारत बा ना, अब हमरे सब चली देख के मुस्की मारा जाई। अरे जा रे दखनहिया, सूंघब केतना महकत बा जाने भगवान, खाएब केतना महकी रे बाप रे बाप। अरे ये हमार बड़की जिज्जी बड़ा मीठ बा हो। दखनहिया, चलत हई पहिले बाल भर खाए लेब, तब तूर के लेके आइब। अब ओकरा इही में छोड़ देब। और जैसे ललकी भतरा काटी झूठ बोले बा ना, तो एक्को कटहर नहीं छोड़ब वह पेड़वा पर, तूर डारब पूरा। ये हमारे जिज्जी, बियवा बियवा फेंकू ना, ऐसे खाए के ना अचरा म गठियावा कराए जिज्जी हो। जब बियवा झुरा जात है ना, तो खाए में बड़ा नीक लागत हो, भुकुर भुकुर। सही बताई बड़की जिज्जी, तोरे अम्मा कसम खा कहत है, आज तक ऐसन ऐसन हम कटहर के पेड़ देखबा नहीं करन, ना फरत है। अरे भग भतार काटी, हमरे अम्मा कसम ना खाओ, आज तक हमहू नहीं ऐसन कटहर देखे बाटी और खाए हैं। देखत है ललकी, इतना पाक बा राम जाने कैसे फाट फाट अलग अलग होइ गए बाटे। तबो तबो तो ये बड़की जिज्जी ललका भतरा काटो नाई कही कि ला दो दिन खराब होइ जाई। देखत हो बहिनी लोग, अब की बार केतना हमार कटहर फरा बाटे। अरे दादा, कहूँ हमरे नजर न लाग जाए हमरे बगिया में। यस बहिनी लोग, बड़की जिज्जी से हम बहाना कैली दियावे के कि जिज्जी के हमरे बतिया पे यकीन होइ गए। बहिनी लोग, मोटकी के एक कटहर में थोड़ी ना संतोष होत, जब तक ले 10 कटहर न खाए लिए। ले चलत ही बहिनी लोग, हमहू बूढ़ा बैठ के खबे खाब, अब बहिनवा उरे, फुफुआ उरे, कुल पहुँचावा करब भर भर के कटहर। अरे मोरे बापाई रे बापाई, ई का होत बा मोरे बगिया में आज दिन दिहाड़े चोरी? अरे जा हो मोर बड़की जिज्जी, कम से कम तोहरे सब जनी अपने दहिया के लिहाज करतिउ, तबो वैसन कमवा नाई करतिउ। रुक जा, रुक जा, तोहरे सबके ऐसे जियरा नाई माने, परसदवा दवाई देत बाटी। ये अम्मा, अम्मा हो, हे देखा अपने बगिया में लूटपाट परा बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, अब का होई? तू तो जानते हो केतना डेंजर बुढ़िया बाटे। अरे हमार जिज्जी एकदम धइके लहला पीटे और गरियाई कम से कम सवा महीना ले। अरे डराओ ना दखनहिया, ललकी के बुढ़िया से ना जवन निपटे क होई निपटा लेवे जाई। कहो भतार काटो लोग, जब होई तब मुँह उठा के चली अइबू, दमाद के बाग समझे हयू। ये अम्मा, ऐसे नाई मनिहैं भतरा काटिन। चला, चला, अब की ऐसन मार मार देवा जाए ना कि जब तक हाथे गोड़े में प्लास्टर न चपके ना, तब तक मार कैसे हो अम्मा? कहो भतार काटो, जब तक नाई बोलत है तब तक बहुत बौरान है। कहा तो है अब्बा उठा के वो टंगरिया भन नाई ना चली जाबू वह पार। ये माई, आइल बाटू हथवा गोड़ तूर के प्लास्टर लगवावे भौजी नहीं के। अबहिन तोहरे घरा गरन तब का कहो आजी, काकी, नानी, भौजी, भतार काटो कि एक्का बतियावे नाई लाग है, नजर लाग के झुराई गे। हमार बगिया, हमार पेड़, हमार कटहर, हमरे सब चाहे जवन बोली रे, त कवन हुअत हो रे, कवन हुअत त हमरे बगिया में पैर धरे वाला भतरा काटी। ये ललकी जुल्फिया भतरा काटो, ज्यादा हमरे बड़की जिज्जी के बोलबू ना, तो वह जुल्फिया भस से उखाड़ लाइब। अब्बा कहा तो है, यही में उठा उठा पटकब, हाँ। करे करौची तुमरे पतोहिया के पटकबे रे। अब्बा वही पेड़ा पर से ढकेलब ना, पाथ उठबो चिपरिया से नानी हो। हाँ, या, वाह, बुढ़न जी, आज पटके के पटका हो जाई, कटहर कोखर ते, आ, आ, आ। चाहे अब्बा यही जनवा ले केहू के लेवे परी या देवे परी ना, तो दई के छोड़ब, हाँ, लेकिन कटहर कोवा लइके जाब, चाहे खा के जाब। देखी के सास पतोह का कैले बु हमार, हाँ, कुछ नाई कह पाबू मोटका के सास पतोह जानी। देसवा के नंगिन तो है रे मोटकी भैंसिया, तोसे के जीत पाए बजड़वा रे। ये ललकी भतरा काटी, अब्बा ज्यादा बोलबे ना, यही लतवा से लतिया तोर फचकुरवा निकल जाई भतरा काटो। ये अम्मा, यह मन करत है ना कि जतना मोटकी भतरा काटी बोलत है ना, चार पाँच ठे गुंडा बोलवाए के पिटवा दिया का, हॉस्पिटल में भर्ती रहे 10-15 दिन। ले जाए दे रे ललकी, ले जाए दे मोटकी के, जनबा करत है कि जौने चीज पे आँख गड़ा जाता है, वो चीज नजर आ जाता है। टोना नजर ऐसे मार देता ना कि पेट झरे जाता। ले जा, ले जा रे मोटकी भैंसे, ले जाओ। यही के मारे अम्मा हम कहा ना कि हमरे बगिया में कटहर नाई फरा बा, अगर हम कह दे होत ना तो साथे आज तैयार हो होत मोटकी। ले जा, ले जा रे मोटकी भैंसे, ले जा, तोहन ले जा। ले चल रे दखनहिया, खूब जिभिया निकाल के लुपुर लुपुर खावा जाई। तो हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। अगला वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। और हाँ, अगर वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए हो तो चैनल को जाकर जरूर सब्सक्राइब करें।